ये भगवान, हम जानत रहे ना आज हम मर जाब, बचब ना। अइसन केहू के परिवार ना दिया भगवान। देखा ये हमार निखरहरे लाश परा बा, लेकिन केहू देखे ना आवत हइन। नीक परिवार होते तो दवाई दरबन कराए होते तो आज हम मरित ना, आज हम जिंदा रहित। मोटकी, ये मोटकी, अरे तोरे हाल चाल ना बा, निखरहरे पड़ी है, यही अंगना में पसरी है। देखो रे भैया बहिनी, जैसे घर के पतोह ना बिटिया सूती है, बिटिया एकदम निखरहरे अंगना में, इनके ये लाज शरम ना रही है भाई। रतिया कहत रही पेट पिरात है हमारे, लेकिन देखो कैसे पिरात करे निखरहरे पड़ी है। अरे बुढ़ंचा, हम नाटक ना करत रहे, हमार सही में पेटवा पिरात रहा रे। जिंदा पे ना विश्वास करो, कम से कम मरे तो विश्वास कइ लेव। अइसन तो भाई सूती बाई कि जौन ही मुड़वा पे चिल्लात है, तनको भर फरक ना पड़त बा। देखा, अइसन में सूती बाई। चिल्लाओ चाहे ढोल बजाओ, बूढ़ा मरत आदमी भला कैसे बोली? मोटकी, ए मोटकी, ऐसे ना उठबे रे, जाई बनवाया बुलाए लाई, अब चार ठेका जो लगाई जितना तब भले उठ के बैठबे। ये बहिनी, ये तनी देर से बुलाई थे, बाकी मोटकी ना बोली, देखी तनी का का भाई। ई का भाई, ये का तो दहिया एकदम ठंड पड़ी बा। ई का, ई तो ससैया ना चलत बा, ये का ससैया रुक गे बा। अरे भतार काटो, सुबहिया तुम्हें विश्वास ना पड़त रहा कि हम मर गए, हमारे पेट पिरात बा, हमारे पेट में दर्द होत रही, तोरे अबहिनो ना विश्वास बा। ए हमार मोटकी पतोहिया, काहे हमें छोड़ के चली गए? अब के हमार गोड़वा दबाई, हमार मोटकी पतोहिया। के हमें खानवा पूछी, के हमें पनिया दे रे दादा। अरे बूढ़ा, जब जिंदा रहे तब तो कदरे ना किहू, अब मरे बाद खियाल आवत है, गोड़वा के दबाई, खनवा के देई, पनिया के पूछी। ललकी, ए ललकी, दखिनहिया, ए बहिनी, जल्दी आ। हमार मोटकी पतोहिया मर गइल रे दादा। का भई अम्मा, का हल्ला करत हौ, काहे रोवत हौ तू? अरे ए ललकी दखिनहिया, हमार मोटकी पतोहिया अब ना है ये दुनिया में, मर गई मोटकी। जिज्जी, ए जिज्जी, ई तो सही में लागत है चली गई न रे हमार जिज्जी, तू काहे हमें छोड़ के चली गई हमार जिज्जी? अरे हमार ललकी जिज्जी, बड़की जिज्जी मर गईन। अरे तो का भई रे दखिनहिया, बड़की जिज्जी मर गईन, अब हमरे दूनो मिला राज करा जाई। देखा इन्हें ललका भतार काटा का फैलहरा हेरत हिन, हमरे मरे का दुख इनका तनको ना है। अरे का भई अम्मा, का घाव मचाए है? अरे हमार बेटवा, अरे हमार बनवारी बेटवा, मोटकी पतोहिया हमार मर गई। ई का हम सुनत हई, सही में मोटकी अम्मा हमार मर गए? चलो ठीक है भाई, अब दूसर बियाह कइके दूसर मेहरारू लाइब, अब के फिट फाट लाई, इतनी मोट भैंस न लाइब। अरे हमरे झिनकुआ का अम्मा, काहे हमें छोड़ के चली गई? जा बनवारी, तुहरे दिल में इतना बड़ा राज छुपा रहा, आज हम जान पाए, तू हमें तनको भर ना मानत रहे हो। ये बनवारी भैया, ढेर देर न करो, भौजी को उठाओ, लई चलो। हाँ, हाँ, सुखे भैया, तू सही कहत है। जितने देर रही मोटकी, वतने मोह लागी, वतने रोवाई छूटी। तू सही कहत है, लई चलो जल्दी। जल्दी लइके जा बनवारी भैया, जिज्जी हमार परेशान होत होइहैं। हाँ, छल्लैया, हम जरे खातिर परेशान होबे। ले जा हमार बच्चा, ले जा। राम नाम सत्य है। राम नाम सत्य है। अरे हमार बड़की जिज्जी। राम नाम सत्य है। जाओ जिज्जी जाओ, चिकने चिकने चली जाओ। हमार तो फैलहरा होई गए, बहुत सताए रहे हमने इनका काम कराए कराए। जाओ अब। अरे ललकाओ, छल्लहिया, तुहें लागत हम कुछ ना देखत हई, हम कुछ ना सुनत हई? हम कुल देखत सुनत हई। एक दिन तुहूँ अइबू, हमरही लगा अइबू, तब तुहें छोड़ब ना छल्लहा। ये बनवारी भैया, अब भौजी का हमरे मुखाग्नि दिए। अरे हमरे झिनकुआ के अम्मा। नहीं बनवारी भैया, अब चुपाई जाओ, चुपाई जाओ, नदी पे आए के आँस ना बहावा जाता है। चलो अब भौजी के अंतिम संस्कार करो। अरे हमार बड़की जिज्जी, अरे हमार बड़की जिज्जी। यही से कहाला भैया, अरे का करबा पाई पाई, तिनका तिनका जोड़ के, एक दिन उड़ जाई सुगनवा पिंजड़वा का छोड़ के। हे भैया बहिनी लोगन, आ जौन है अगर वीडियो अच्छी लागे तो वीडियो का लाइक कइ लिहो, अगर चैनल पे पहली बार आए हो तो सब्सक्राइब जरूर से जरूर कइ लिहो। आ तोहरे चिंता ना करे, अगले वीडियो में हम फिर अइबे।